चल तही आज रोज रोज के गिचाइन खतम कइ देबे, जौन मूड खराब करे यहाँ मेड़ काट काट ना। सागर, ए सागरवा। के आए हो, ढेर गरमाता का भा? गरम कैसे ओलियाना, बाहर निकरा। काय गरमात हा इसका? चलो का मेड़ बांधा, जौन काटे यहाँ। तू काटे से कि हम काटी थे? अरे चाहे जे काटे हो, चला का बांधा, जौन पटरी हिसकाई दे। एक दिन तोहरे माई यहाँ दिन पे मेड़ लाई खुरपी जुटी रहा थी। हाँ, नहीं काटते नहीं, यहाँ बतावत हा। ना इसके तू काटत है ना? तू काटत हा, चाहे जे काटे हो, चला का बांधा। चल तही चला। चला लइ आओ फरुआ। चला, ढेर गरमात रहा थे। आवा। चला आवा जल्दी जल्दी, कहा तही। अरे यार, ढेर लिबिर लिबिर न करा करा, ठीक है ना? गरमाबे ना हमका। हम तोका गरमाई तही। और का? भाई जड़ देबे। अरे थमाहू ले फरुआ। चल सारे कहा थी। चला आवा की दो। इनके बताओ तो हम मेड़ बांध डारत ही हम। चल तही सारा मेड़ भाई बांध डारत ही, चल तही। हाँ, वाह भाई, देखा तही के बांध। चला देख ले, हाँ। आवा हो, जल्दी जल्दी आवा। कहो भाई, कहो भाई, उरका। का भाव? कैसे दोनों जने इकट्ठा हो गया परुआ पुनवासी खाना? का भाई, इकट्ठा ना हो सके का दोनों जने? ना यार, हरदम यार समय लड़त रहत यार। कहाँ जाता भैया? कबर खोदे जाते, जलबे का? यार, तू कैसे बात करता है यार? तू ऐसे उल्टा सीधा बतिये पूछत है यार। देखात ना फरुआ लिए नहीं दोनों जने। फरुआ ले कहाँ जाबा? जात ही मेड़ बांधे का है। उल्टा सीधा सवाल ना करा करा, निकलिया, निकलिया। ठीक है, जा भाई, बांधा रोका, बाद, बाद। चला हो। अब तू गाला खाता है। जा, गुरु जात तो हा, लेकिन तुका मेड़ तो ना बांधे देबे। तोहरे दू जने के बीच में झगड़ा लड़उबे हम। जा, चला पीछे पीछे हम बाबा। देखा तो आई धनुष भा है। कहाँ धनुष भया है? देखते ना, ही टेढ़ मेड़ का है पूरा मेड़वा हुआ था, देखा। धनुष नहीं भाई, मेड़ तो हिम बाटे। टंकी देखा, टंकी देखता हा? टंकिया थुआ रही, कैसे हियाँ आई है? हाँ, उड़ के चली गई रही पाकिस्तान में, बतावत है ये सारा कानून। रुका, राम का सोझियावे दे, बोले ना अभी। हाँ। काहे तू मेड़वा काटत हा यार? तो काहे तू हमरे काटत हा यार? हम सोझियावत ही। हम सोझियावत ही। यही तरह सोझियावा जात है। तो कैसे सोझियावा जात है? रुका, राम का सोझिया लेता बताई। हमारे केम में सोझियावा ठीक है ना? अरे तो मेड़वा काट लिहा, चाकरी का सोझियाई ना। काट ले कि अपने कटा रहा। टंकी देखत हा कैसे है? टंकी वैसन बनवाए हाथ, हम का करी? हम बनवाए है का? तब के बनवाई से? तोहरे केम टंकी है, हमारे टंकी हुआ रही ही। टंकी हुआ रही ही। वो काट लेता बताओ। हमारे केम ना काट नहीं, हमहू काटब तोहरे केम। कही दिन काट। ले आ, ले आवा। अब बोला। रह जा तो का हम बतावत ही। रह जा तो का। अरे कही दिन सारे, कही दिन हट जा। और इस पास। का रे? ज्यादा हमरे केम कट दे साले। हमरे केम ना। तार था। ए भैया, हे, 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 ये काहे लड़त हा? ए भैया, हे, हम का करी यार भैया, हे, ए भैया, भैया, हमका छोड़ रहे, हम ना हुए, हम का करी यार, भैया, छोड़ दे, भैया, भैया, भैया। बस, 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 छोड़ दे, बदला पूरा हो गया, छोड़ दे। बिना बदला ले, माना मेरे का जान ले जाते, आज मैं FIR मार सारे। नाम। चलते हमरे केम काट ले, 2 मीटर और बढ़ाओ, 2 मीटर बढ़ाए काट ले फरुआ, ले बदला पूरा हो गया हमारे। बांध। साला बतावला मारे बाटे, घरे आग लगाओ, अगियो नहीं लाग। और सारे दोनों इसके मारे पूछा जिन। जल्दी साहेब लगे फोन पे FIR लिखा दी थे। नहीं, हमका दिक्कत ही रहे। 112। हेलो, साहेब रवि बोलत ही। साहेब, मैटर यह हमका मतलब कि एक जने मारे बाटे, बहुत तगड़ा पहुड़ा पहुड़ा मारे बाटे। जल्दी आओ, देख लिए तो आप। नाहीं साहेब, टाइम जिन लगाओ, जल्दी आवा। अरे साहेब, का मेहरारू चना खरीदे गा बाटे का तू? आवा जल्दी आवा, आवा। ठीक है साहेब, आवा। आवा भाई, इनका ससुर बताई थे। चला, आ गया। हे लौंडे, यहाँ। हाँ साहेब। यहाँ। बताओ। ये गाँव रवि के नाम आए? साहेब, हमरे नाम बाय। तो फोन के रहे हैं? हाँ साहेब, करत रहीन है। का मामला रहन? साहेब, हमरे पटीदार लड़त रहे हैं। हाँ। उनका कहीं छुड़ावे हम। हाँ। हमहू क मारे नहीं पहुड़ाई के। तुहूँ क मार देहे? और का? ई बतावा, तो फोन करत है तो अंड बंड कैसे बात करत है? साहब, तुम तो कहता घर पे ही खाना बनवत ही, वो हम तुका बताई नहीं। हाँ, तो बतावत का बा, हमका तू कानून बतउबे? चल बैठ गाड़ी, चल बैठ, चला। चल, चल देखी। डंडा कर दिया सब जने, हमारे साहेबो जने बाटे। गियर नहीं छूटत साहेब से। या, किक नहीं मारा बनता है। अब बनता है, चलते ही। चला। साहेब। हाँ। वाह, ये दूजने हैं देखा। कहो, दूजने हियाँ आवा। कहो, ये तो पुलिस बुला के लेके आवा है यार। रविवा ना? हाँ। दिमाग लगावा। चला ठीक है, तू अपन दिमाग लगा, हम अपन दिमाग लगा लिया। आवा। साहेब, ये दूजने बहुत गुंडई झारत हैं। ये दूजने गुंडई झारत हैं? हाँ, आज इनका दिमाग ठिकाने लगा दिया। हाँ साहेब। का बात है, तू बहुत गुंडई झारत है हो? साहेब, आज बुधा लहे वहे ना झारत तो। हम झारे की बात करत ही, कौनो टोना झरावे आए ही। एका मारत आ, बताओ, गुंडई झारत आ तू? नाही साहेब, हम कहाँ एका मारत ही? का बात भरे? साहेब हो। हाँ? ये दोनों जने हमका मिलके बहुत मारे लोटा पहुड़ा पहुड़ाई के। एका मारे हा काहे बरे? नाही साहेब, रोटी सब्जी नाही बनी है आज। हम सब्जी रोटी की बात करत ही। एका मारे हा, ये दोनों यहाँ पगले हैं, का लगता है? साहेब, इनका दिमाग ठीक बात है। ये का, ये पागल होके एक्टिंग करता है? और का, ताकि बच जाए। ए रे, ते बताओ का बात है? हाँ, हाँ। ये का भाई, तू सार गूंगा है? यो साला पागलापन दिखाए बाटे। ये पागलापन दिखावत है? हाँ, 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 हाँ। एका काहे के मारे दू जने? हाँ, हाँ, हाँ। यहाँ पगले, यहाँ ये गूंगा है, का बात? पागल नहीं रे साहेब। एका का बताई, इनका का कहा जाए इनका? भैया, चला। भैया, इनका सारे के मारा। या देखा, या हमारे बाटे, या हमारे बाटे हमका। अबे, तोहन दोनों मिलके मारे है का? साहेब, हम सब्जी रोटी ना खाबा। अबे, यहाँ क्या? हाँ, हाँ, हाँ। भाई, ला सब। चल, ते हमारे साथे। भैया, इनका पागल। जा सार, घूम खतम आ तोरे बस का, कोई खाली तू मेहरारू गुलाम बाटे बस। अरे का करी, उन्हें का अगले पगले के कहाँ ले जाई, कौनो जेल में बंद करी? तुम के मुँहे लाग ग बाटे यार। तुमके मुँहे का लाग गई? नाटक करे बाटे नु सब। अब सामने जौन बोलत है, वो तो जानी। अब उ सार ना सुनत है, ना सनत है, वो गूंगे है, का करी ओकर ले जाई? चला ठीक है, चला दे, बहुत नीक तू साहेब, पर पता कहीं से वर्दी पाए, घूस पे देख वर्दी पाई गया तू। अरे राम हो। ए भैया, काहे लंगड़ात हा? हाँ भौजी। काहे लंगड़ात हा भैया? तोहरे चंदन सागर हमका बहुत मारे हैं। काहे, तोहका मारी हैं? अपना तो खेते में जाके लड़त रहे हैं, हम गए छोड़ा, हम गए कि बतावा लग गाँव के खेत छोड़ाई थी, वो हमका उधर गिराए के मारे हैं। काहे तोहका मारत रहे? जो उनका के चला गए छोड़ावा, दोनों लड़त रहे हैं आपस में। फिर पुलिस के बुलाई ना, पुलिस सामने अंधा और बहरा का एक्टिंग कर ले हैं। चलो ठीक है, आवे तो उनका बताई थे। और फिर पुलिस वाले हमका लगे थाना में इसके मार मारे, इसके मारे हड्डी गुड्डी पसली सब एक कर दे हैं। अब हम घरे चलाओ, लेकिन दुश्मनी बहुत तगड़ी है। ठीक है, आवे दे उनका हम बताई थे। जा अपने अम्मा कह दे हरदी तेल गरम करके लगावे। ओए तो दीदी कह दे भाई। जा दहिजरा नाती नहीं, बताई थे। यही सही रे, तोका दहिजरा नाती कड़बे करत हूँ, सही करें कान के। चली, बड़ी भूख लाग गया है। लाओ खाना निकाल के लेके आओ खाना। कहाँ गए रहे? गए रहे मेड़ बांधे, और कहाँ गए रहे? काहे? ओका मारे हा? के का? अरे, वही रबीना का। कहाँ हम मारे? अरे, आवत रहा, बतावत रहा। अरे, वो सार झूठा है। खाना उना ना देबे, ठीक है ना? काहे का? जा अपन निकार खाइ ल्या। तू का करे बिना आई है? लड़ाई झगड़ा करे कह देबे तू का। जा खाने का, मुँह हमारा गरम होता है। कौनो बजारी अजारी जात रहबे, मिल के मार दिए, सुझिया जाबे। कुछ ना कह पाई हैं। तू काहे हीट भया है? हीट नहीं भया ही। तोका मिल के मारे कहत रहा। के कहत रहा? रबियुआ है। कुछ ना कह पाई है ससुर, जा खाना ले आओ पहले। तो संयम बना के रखे ही, जा निकाल के खाइ ले। तू का करे बिना आई है? देखे सुने बियाह करवा दे, हमसे लंबी तू ही नहीं यहाँ, तो का माई बनी यहाँ माई। गत रहू पसंद करे, का करे पसंद करू? ना करे हो तू, मना कर दे हो तू। जाओ रसोई में रखा है खाना, खा ले, ना दे, ठीक है ना? जा ले जाओ। ना जाओ। कहा तई मूड गरम होता है माय। कौन गुंडई कई किया हुआ है तू? कहा तई तो का? चल घर के ले जा, चल। ना जाब, जा, नैहरे चली जाओ अपने। जा, निकाल ये, हट। चल, निकाल खाए ले हम खुदे।